मेहरारू अगर चिड़चिड़ी और गुस्सैल है, तो अक्सर मर्दे का पूछत हैं, "तुमका चाही का? तुमको चाहिए क्या?" अरे भाई, चाही का? जौन तुहका चाही, वह उनका चाही। एक औरत का वही चाही, जौन एक मर्द का चाही। का चाही? आपका चाही इज्जत मिले। तो का औरत तोहार गुलाम आय? ओका इज्जत ना चाही? आपका आराम मिले के चाही। तो का एक औरत कोनो लोहे के बनी आय? ओका आराम ना चाही? आपका अटेंशन चाही कि आपके ऊपर सब ध्यान दें। तो का उ गैर आय, गैर आई बा आपके घर मा, जौन ओका ध्यान के जरूरत ना है ना? आपके जेब मा रुपया चाही, ब्रांडेड कपड़ा चाही, साजो सज्जा के हर सामान चाही, तो उ कहूँ से बहाई रही, जौन आय बा ओका ना चाही? एक औरत का वही चाही, जौन एक मर्द का चाही। तो केहू चिड़चिड़े से पूछे से पहिले यह बात का जवाब आपके अपने दिमाग मा होए के चाही कि जौन हमें चाही, वह उहे चाही।